चला निरहू के माई के लगे ना, उनके कसेरिया बहुत रखाए है। तू हुआँ सड़किया करिया देखे, चल काले निरहू के माई के एतना बा, एतना बा कि का बताओ। तो बोलिहैं ना, अब काटे चला जाए। बोलिहैं कसेरिया, त चला ये जा ले, वही कहूँ बगिया उगिया में है। चला फिर देखी। हाँ। वाह, जानकी बहिनी आवत हैं। हाँ, ठीक बाटे, लेकिन कसेरिया वाला पहले फाइनल करा। चला, यही कहूँ देखी, यही होइहैं। हाँ, देखा। कौनी ओरिया हई? पता ना है। ए, निरहू के माई! निरहू के माई! का है? हो, देखा, हो, वहिरिया है। वहरिया से कहूँ से बोलत है, दीदी। चला, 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 ये जा ले, चला, चला, इसी से चला, देखी। हो, वहिरिया कहूँ बोलत है। ये यही कौन बैठी है? देखी, वगवा, ये जा ले, ऊ बा। कहाँ रही हो? के? यहीं बैठी तो हन, का भवा? हमार भौजी आई हैं। तोर भौजी आई हैं? नमस्ते भाभी। नमस्ते। हमार भौजी कहेन कि चला निरहू के माई से थोड़ा काम आए, कसेहरी वहीं सड़क के आरी देखे रही। देखे हैं भाई, हमें जरूरत बा, ओका चाही। हाँ, चाही? हाँ। अरे तो अबहीं नहीं लेबू, बौरा नहीं पर तो तुम काट दे, जुदा बन करे। वाह, हमार बूढ़ा दोनों जनी बैठी हैं, इनके सबके किंचित तोहार ई आदत हमें ठीक ना लागत। अरे बहिनी। ए, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। नहीं लेत है। आपन जान ना जाने अम्मा। हाँ। और ठीक रहू अम्मा? हाँ बहिनी, ठीक है, तू ठीक हो? ठीक हो अम्मा? हाँ, बच्ची, बैठा। ये हुआँ रहत ही, शहर में रहत ही, तो देहात के कुछ जानती ननती ना, तो बतावे के पड़त है। अच्छा। हाँ। बैठा भौजी। हाँ, तो जौन बा, हमें कैसे मिले दीदी? कैसे मिले? हम काट त ना पाई भाई, काटे वाटे के जानी त ना है। हाँ, तो तू का करे जानत? अरे काट के दे दिहु। दे तो दियबे करब, अबही ऐसे ऐसे काट देबे, नहीं झुराबे न करे हो। धुपवा हुआ दिया तब हमरे ताई झुरवाए दू। दिए के जिम्मेदारी तोहार बा, झुरवावे के जिम्मेदारी इनके बा। तो झुरवा लेबो? हाँ, झुरवा लेबो। अब कैसे लेके जाबू हो? अरे ले जा, मंगा लिए कोनो ठेला काटे का, दिए का जिम्मेदारी तोहार बा, ले जा जिम्मेदारी इनके बा। चाहे जैसे ले जइहे, इका ना पूछा कैसे ले जइहे। अच्छा। अब ले ना जा लेब अम्मा, हम ले जाए। ले जाबू। अब इका पूछत है अम्मा, कैसे ले जाबू, कैसे अरे हमार मतलब बा ढेर ले जाबू कि थोर ले जाबू, मौनी वौनी बीने का। तू चाहे काट के दिया जैसे मन कहा वैसे घर वर मत। हुआँ शहर में रहे वाली मनई घर कहाँ छवाऊ? नहीं, घर ना तो तू इतना अब ना जइहे। घर ना छवाऊ। शहर के हवा ला आई ना। अब ना जइहे? अब ना जइहे, अब यहीं घर ही तो रही। बहिनी तोरे गेदहरवा कै ठो है? हमरे गेदहरवा चार ठो है। चार ठो है? हाँ। तब बियाह हुआ ना कि एको का? अबहीं ना। काहे करबे हो का? अरे बहिनी, तू तो यह पूछत हो कि जैसे काहे करबू ना, तोहरे सब, सबही तो मिलके करा जाए। काहे? जब बतौबू तो हमहू जान जाब। अरे बताउब कैसे ना? अच्छा, चला ठीक बा। सबही इकट्ठा है तो जुड़ा है तो बना, बताउब ना, अम्मा के लइ जाब, बड़की अम्मा के लइ जाब। अम्मा नाचे खूब जानत ही हमरे पूत। बड़की अम्मा के लइ जाब, जानी हमरे दीदी है, अब्बे बला के लेके आई थे उनका। जाई बला लाई, हमार दीदी हमर तो सबसे नीक हमें हमार नंदिये लागत है। उनका तो नंदिये ओकरी बा। जाई हम ले आई अपन दीदी को। हाँ, जा ले आओ। हाँ, चरफर तो आइए हैं। ना काट पाए तो इनसे भैया से कह दू काट देंगे। भैया तो का बताई, ये कटिए तो अंगुरिये काट देंगे। ना अंगुरी अंगुरी ना कटवा, कटवाए। हम ही जौन इतना उतना काट पाओ, हम तू का हाँ, काट दी दीदी हमारे। और जौन बा काट दिए, तू ताई लेके जाए। हाँ, हम लेके जाबे। हाँ। ठीक। और जहिया कहबो, आई रोज हम काट के धरे रहब, और कहिया आज तो भाई ना कह पाओ। ना, आज ना, अब आज होए गए संझा। बतायो हम आओ, जब काट लिहू तो बतायो कि आ जा हम ले। अच्छा, चला ठीक बा, हम बताओ। तो लेके जाबे हम। बताओ तो तू आयो। हाँ, आओ। हाँ। और गेद गेदहरे है भले? हाँ, और गेद गेदहरे सब ठीक है। हाँ। तो तू ऐसे ऐसे हियरत हियरत हम कहिया चली काव करी, जब उड़ी रहत हू तो हियरब ना। तो काव करी, हमार उहे कमवे बा। हाँ, अब हम हुआ ये नऊ बहरी आ गए ना। अब हमार उहे कमवे बा तो कहाँ गए भैया? भैया कहूँ गाँव है, उड़ा छेदत होइहैं, पी पाए के पड़ा होइहैं कहूँ। हाँ, ये करत है। तो का? समझे नहीं पाऊ तू? समझाई तो कितना समझाई बेथरम मनई का। हाँ। का बताई दादा, ई पिए खाए वाला काम ठीक ना है ना। वो कहते कितना समझाई, लेकिन अब का कहबे का, तू ही ना का रोज भेज दी, समझाई दिया। अरे हम आउब उनका यही समझाऊ। हाँ? यही आउब समझाऊ। समझाए ना समझिए तो लड़ा जाए दोनों जनी, भगाई दिया जाए घर से। अरे भाग जाते तब तो ठीक है। हमारे भाई कौन बुराई करत हो? वाह, एक चिटकी है। बताओ, अपना भाई कबो बुराई क्यों, हमार भाई पी के परा बा? जब हमार भाईवा न पियत कहब ना। हाँ? तार भाईवा काहे पियत है? तो? तू आए हो एक लड़ाई? काहे ना लड़ी? हम सुनत रहन वहीं से चुप्पे चुप्पे, देखी का बतियात हूँ। अच्छा, अच्छा। हैं? बड़की लागत ही नहीं है, बड़की काहे ना लागत? हमारे भाई कितना बुराई करता है, तो कहूँ तू आए हो, पीछे पड़ा का लड़ाई आए? लड़े ना आए ही, हमारे भाई बुराई जिन किहू बस। तोहरे भाई बुराई ना करे, लेकिन अपने भाई को समझा लियो। शुद्ध हो हाँ, हम समझा लियो। हाँ, समझा लियो। समझा लियो, अब आज के बाद अपने भाई से कह दियो, पी के घरे बुराई केहू ना, नहीं तो हमसे बुरा केहू हाँ, तो अपने भाई आए ना कह दी। हाँ। समझा लियो, चला ठीक बा, महू आई, तू कहाँ जात हो? महू आई देखी तू कहाँ जात हो? बड़ी भाई वाली भाई हो। उनके साथे ना जाए। उनके साथे ना जाब, जाते नहीं से लड़ाई।